और पियाज भइया, केस हाल चाल चलत बा तहार? कुछ हमहू क बतावा। अरे टमाटर भैया, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर मार खाए हुए हैं। कल मारे थे उसके बाप ने, आज उसके भाई भी आए हुए हैं। अरे वाह पियाज भइया, तू तो जौन तगड़ा डायलॉग मार्या कि दिल खुश कइ दिहा। अरे अबही का भाई, अबही अगवा तो सुना। उधर तुम मजबूर बैठे हो, इधर हम खामोश बैठे हैं। कि उधर तुम मजबूर बैठे हो, इधर हम खामोश बैठे हैं। बात हो तो क्या हो, जब दोनों तरफ बेवकूफ बैठे हैं। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के धन्यवाद।